को हे? का? ये बैठल है या? कामे पर से आ गइला? हाँ, कामे से आई गिरे, सोवत रहे। कहत रहली है ना। हाँ। कि हमरे नैहरे ना, हाँ, चच्चा के लड़की के बियाह पड़ा बा। तो चली जा। अरे, तो वैसे जाबे छुच्छे? तो झोला ले ले। झोला लेके जाबे, पागल कहीं के। जा ना बजारे से साड़ी लेत आवा। तो इतना कहा है तो झपिया ले लिहा। हमरे बियाहे में दौरी मौनी कुल देहे रहन, त इतना नाई देबा, त एके झपिया, एके साड़ी और 500 रुपया त देवे के पड़ी, दे जा। ठीक हो, ठीक हो, हम जात है लेत आइब ना। हाँ, जा लेते आया, और जात है ना, त सड़िया त लेबे करबा, एके अम्मो के ले लिया, नहीं त अम्मा जनते है कैसन है, ये सोच लिया कि अपने के पहिने के मंगावा था। उनका का पता कि हमका दई जा करे। सीधा सीधा ई कहा ना, अम्मा के ना बा, लेत आया। हाँ, त ई लेते हईन, ऊ हईन, जिन कहा करा हमरे माई के। अरे। हाँ, अपने माई के भले कह लेवा करा। अच्छा, ठीक है, उहा समझ ला, उनके पहिने के नाई बा, एके धोती उन्हों के लेते आया। सीधा कहीं तोहार माई ई हईन, ऊ हईन, हमरे माई के नाम लेबू ना, त हमसे बुरा केहू होए ना। तब का, तू हमरे माई के कहाला त हम तो बर्दाश्त कर लेई। तोरे माई कहिया कही थे? कहिया कही थे। जा लेते आया। आ झपिया बनवाई लिहा, 5 किलो का। 5 किलो के? 1 किलो कम हो जाए त ना चले? नहीं, नहीं चली। बतासा लिहा। चला एन गन बजारे, चली हमहू तैयारी कर देही, जाए के बा नैहरे हमका। हाँ माई, रुक जा फिर से। हाँ माई, आज मठ मंगरा हौ? अरे माई, घबड़ो मत, बिहान हम भतवानी के पहुँच आइब। अरे उनका भेजे ही बजारे, गए हैं सामान। कहाँ माई माई केहे हई रे? अरे हे अम्मा, हम अपने माई से बतियावत हई। अपने माई से बतियावत हई। हमरे लगे हैं, कभो सोझे मुँह ही नाहीं बोलती। अपने माई से बतियावे बिना हरदम खाली रही। इनकर माई त का जनी का हईन, हम ना कुछ हई। जब सुना माई बिना परेशान, माई बिना। का लेके जाबू माई के? अरे अम्मा, हमरे ना चच्चा के बिटिया के बियाह परा बा, वही माई कहते ले कब अइबी, आज मठ मंगरा हा, बिहान भतवानी हा, तो बिहान सोचे थे निकल जाई, तो काव लेबू, काव लेके जाबू? दैजा के सामान सोचे थे लिया, वो कुल दे दे। काव चाहे दैजा में, हम तो पिसान उसान दे दे तू, और बिहवा में मिला रहा देवरू के जौन तसलवा एक आखे दे दे तू, ले जाइत का। कुछ न देब, तोरे मन होय त छुच्छे जो, न मन होय जिन जो। हे अम्मा, ऐसे काहे कहा तू बताओ, हम कैसे छुच्छे जाइब नैहरे? का नैहरे? हमें तोरे नैहरे से ना ले दे के बा। तै जो चाहे रहो। सब मजा लेके तोरे नैहर, तोरे ससुरवा वालन के जरगा रहा, का ना लेके आई है? तोरे नैहरवा जर जाए, हमारे ससुरवा काहे जर जाए? अरे अम्मा, ऐसे मत करा, नहीं तो सब कोई बहुत बेइज्जती करी, हमार तोहार सबकर करी। कहीं बियाह तो करे हैं इतना बड़ा घरे में, एकर घरे के तसलो ना वाला दैजा करे बदे। तसला हम न देब, हमें न तोरे नैहर के तसला चाहे, समझी? सुने कि ना सुने? का बनाई? खलियाई गया का माई से बतियाई के? बतियावे देबा ना करे तो का करी? चली बनैबे करी। हाँ, चला बनवा। जाए के रहा, कुछ पैसा वैसा दे दू। चला ठोकवा छानना बा, और का बनैबू? ठोकवा छान देते ही अम्मा, एक सड़िया अपन दे दू, तनी बारात ओरात आई तो पहिन लेब जयमाल पे। जाती अम्मा, जाती बनावे तो। जब देखा, जब देखा, उहै नैहर धई के हलो, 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 हलो फाने रही। यही सब इनकर बेगाना बात है, यह केहू ना निकला। जो चम्मर काम कर, जो। इनके और कुछ ना देखात। जब से सुने हैं नैहरे जाए के बा ना, एक्कौ दाँय फुर्सत न पावत हैं, माई से बतियावे, बहिनी से बतियावे बिना। पता न केतना मिठाई लाग बा। रोज नेवता, रोज नेवता, लागत ना साल भरे कमाई कुल इही में चली जाए। खड़ी हो। ए मलकिन, मलकिन। हाँ। यहाँ आओ। आ गिला? तोर तो मुँह हरदम गन्हात, लागत मास्क लगाए परे। अरे भगवान, अरे हम दाल चावल के संगे प्याज खाए ले रहे, यही से प्याज ने तनकी गन्हात। अच्छा, हम तो कही कि मंजनवा ही ना करे है। मंजन ना करे है। हाँ, मुँह तो ऐसन बाइक आए हऊ ना, मना कहा सड़िया लेके मुँह में झोंक देई तो। पहले हटा, पहले देखावा कैसन सड़िया लेके आयल हुआ। नेवता करे लायक है कि पहिने लायक बा? हाँ, ये वाला बा नेवता, यही करब। हाँ, ये अम्मा के लिए आयल हुआ का? ठीक बा। जवन निक होई, अपन समझ के तै लेके नेवता कई दे। हाई बा, निक बा, तनी चमक धमक बा, जनते है, दैजा उइजा चमक धमक कई दे। अपन त मेहरारू है, समझबी, हमसे का मतलब। ठीक हो, ले जाती। अम्मा के दे देही यही लागे। तोर जवन मन कहा है, हम कहब उतने करबू का? चला ठीक है, जब टाइम मिली तब दे देबा, बिहान जाए के बा ना। चली पहिले तनकी देख लेही, कैसन कैसन सूत का बा सड़िया, देख लेही तनकी। और ये तो बड़ा मुलायम बा, एकदम लहरदार बा, मस्त बा। एकर तो सुतवा मोट बा। चला, ई नेवता कई देब, चली। और अम्मा के अपने हल्लुक पातर, ई महंगियो देखात बा, तनकी ज्यादा पैसा से मिलई बा, ई वाला अम्मा के दे देही, काहे से कि निक साड़ी बा, अम्मा पहिनिहैं, हल्लुक पातर बा गर्मी के दिन में। और हई जौन है कि नेवता कइ देही। नटई खरखरात है, सिरप मंगाए लिए ना लेके आन है खांसी का। चलते ये नेवता कइ देत हई और ई वाला अम्मा बदे दे देही। अम्मा के मुलायम बा, एक सिवाय दे ब्लाउज, 100-150 सिलाई लगी त का से, बाकी बढ़िया बा। लावा रख आई तब अम्मा के देई। अरे राम, गोड़ हथवा में का होई रे? का भल अम्मा? कुछ नाहीं भा। आओ यहाँ अम्मा, अम्मा अरे करे। अम्मा, हे नहीं दे। करिया के देखात बा, काटा है का? तू तो रहे दे। हे अम्मा, लावा दा, अलपिनिया से निकाल दे। लावा, लावा। तू बड़ी फरहर हऊ, जा अपन निकाल लू अपने। आये न हमरे टिटनस करावे, अलपिनिया चौकी है। जाए दा, ना निकलवाइबू त हे देखा अम्मा, इनका भेजे रहली बजारे, दुई साड़ी लेके आन, एक हे चच्चा के बिटियावा के बियाहवा में दइजा करब, और हाई वाली बड़ी नीक करल है, बड़ी सुतवा एकर मुलायम। त हमाई का देखावत अरे हऊ? अम्मा, तोहरे हमाई बदे का देखावत हऊ? का देखावत हऊ हमाई? हे अम्मा, हे तनकी छू के देखा कितना मुलायम बा, एकदम साग नियर। पहिनबू तोहरा ऊपर बहुत अच्छा, नीक चुपाई लागे। रहो। लियाई होई अमेजन 2000 के साड़ी भीतरे धइलू। लेके आओ अब आई के 100-200 के साड़ी का तो हला ला बड़ा मुलायम बा। अरे हम कुछ नहीं देखे अम्मा, नहीं है। उ सड़िया बिल्कुल निक ना बा, यही से रख देली दइजा करे बदे। ये बहुत निक रही है, तोहरे ऊपर बहुत एकर रंगा निक लागत बा, तबे कहे तोहका दे देही। लेके जा हला, ला, जैसे कुल भितराइलू वो लेके जा, हमें ना चाहे। ठीक बा अम्मा, अगर एके ना पसंद करतू तो वही के लेके आवत ही, वहू के देख ला तू। नहीं, मेरे लगे जिन लेके आओ, हम फेंक दे, फन नहीं, हट जाबो। अरे अम्मा, ऐसे काहे कहतू? अब तनकी रुका, अब लेके आवत है, 1 मिनट में लेके आवत है। तोहका वह निक लागी तो वही ले लू, ई ना निक लागत बता। बहुत दुष्ट बा, हरदम नेवता के चक्कर में परी, हरदम नैहर के चक्कर में परी बे। लागत है ना, इहे सड़िया निक बा। हमका देखे में फर्क पड़त बा कि ई खराब बा, ऊ निक बा। लागत है अम्मा एका पसंद करिए, का जानी चमक धमक पहिनत हो अम्मा, यही से ओका ना लेत हन, वो सैंपल हता। चला यही पसंद कर लिए, यही नहीं ले ली है। साड़ी आने गईन, छछोनरा वही में हेरत होई, बदलत अदलत होई। नाही अम्मा, बदलत ना है। हे देखा, अगर ई पसंद है, इहे मंगाए रहे ओकरे संगवा। ला, देखा, ई निक लागत है, तो इहे वाला ले आइला। तोहरे जाने में ई निक बात है। बदलत ना, बदल के लेके आई है। तै तो अब आई के एकदम मैं घट गया। नाही अम्मा, नाही। ले अपन साड़ी। अरे अम्मा, हम बदले ना, इहे दुनू धोतिया ली आ रहन है। दुइये सड़िये लेके आ रहन, देखा गंदा कई दिलू तू। ई निक बा त इहे ले ला। नहीं, नहीं, नहीं। तू का हमार साड़ी पहिरइबू? उहे हमार छोटकी आए, उहे हमार साड़ी पहिरे आए। तोहरे बस का ना, तोहरे करेजा ना आइबे। तू हमार बिना ना बड़ा छछन खेलत हऊ। अम्मा, दुनू में से ना लेबू एक्को? एक्को न हमें चाहे। तोहार लिए हम एकदम न लेब। काहे से तोहरे करेजा ना आइबे। तू पहिले ले जाबू, बीछ लेबू, धई लेबू, देख लेबू। नाही अम्मा, हम नाई बीछ के रखे, इहे दुई ठे लैला रहन तोहर बेटउआ। ना हो तो उन्हीं से पूछ लू। तोहरे मन का हम हाल कुल जान गई है, तोहरे बस का ना आइबे, उहे छोटकी जवन करे उहे होए। हे अम्मा, एकर तो सेट लाग बा, पेटीकोटो साथ बा, लवा द ब्लाउजवा काट के दे दे, टेलराने सियाई जा। हट के जा, एक दाईं कह दे हट के जा। ना लेबू? नाही। अब हम का करी, हम दुनू तो लाई दे, तोका ई पसंद त ई ले ला, ई पसंद त ई ले ला। पसंद बा। समझ आइन में ना पसंद करे। मार देब, अगर सामने ले बैठ के चौपतुआ धरू त। ना लेके निकर जाऊ। कुल छोड़ के बाहर नीचे ना आई। हे वाला निक बा एकर सुतो। जा लेके जा, भाग, भाग जा। सरवा, आज राती में इतना मच्छर काटेन, इतना मच्छर काटेन न, बिने मच्छरदानी के डंडा तैयार करे आज मानम न, भले सरवा पूरा बांस लगावे के पड़े, एक में एक्का ही करे के पड़े, लेकिन हम बनाए के रहब। हट जा, तुम्हें तो काटे ना है, आई गया फटाक से। काटे हैं तो बाद में सुना, मच्छरदानी के डंडा बाद में नहीं है। और कहा था ना, अम्मा के ले गए सड़िया देखावे, ना ही पसंद कर दी, फेंक देनी हमरा मुँहे पे। मस्त मच्छरदानी के डंडा बनत। तू ना बस यही पे ध्यान देले हुआ। तोहार माई हमका हाँ, नहीं, बड़ी सस सवर का आई हो, तोरे ध्यान देब ना। इतनी बेर जान बचाई भारी हो। ये दे देखा, दोनों सड़िया में से एक अम्मा एक पाव ना लेते हैं, कहा दिन ताई बदल देते हैं, बतावा। सरवा पूरा एकदम गठिया होई के बा। मतलब हमार बात ना सुनाते तोहके? का भरे? हम भोंकत है, तोके ना सुनात बा? चल, चल, अब तोर सुनब। का भा बोल? कहा थे जब ये दोनों सड़िया ले आ रहा ना, हाँ। एमे से अम्मा दोनों नानी कहा था कि न लेब, तो बदल देलिए घरे। देहई ना आवत तोरे। हमार माई ऐसन कबो कह सकत है? ठीक बा, हम ना देत ही त ना लेत ही ना, ला तू ही दे दा। देखा लेत ही, कहिया कि बदल देलिए, हाँ। तू ही ला ले। छाड़ के बढ़िया ही धई ले होबो, खराब की दे गई होबो। आ तो खून ही ना आई। हमरे माई के ऊपर तोहर विश्वास ही ना बा। पगलुआ से ले, ई देखा, ई सड़िया तोही खरीद के लाए रहला ना दुनो। दे। ला। ला, हम देत हई, खुदे माई समझ जाए बा। मत कहा कि बदल देली है, काहे से तू ही खरीद के लाए। महंगाई वाली देव तू काहे मानत? तो जा, ले के धरा, ले जा। आ छिलकी वाला देखा, माई के लेके जात है। दोनों दे के। तोहर तो फोर ही ना, मुँह ज्यादा बनबू ते। दोनों देख के ले लिया, कौनो ना ले लिया। का रे हे माई? का? का है? तू का कहत है? का अरे, कैसन तेज बोलत है? उहे हम कहत रहे ना। हाँ, तू कहा? उहे सड़िए तोके नगद की लेके आ रहे, पगलेट रही, तोके खराब की देख चली गई रही हरियर की। हले, ये सड़िए तोके विदा लिया है, ले देख ले। अब तू लेके आई गया, नदी के गाड़ू। अब तक माई लेके आई रही ना भाई, तू लेके आया है। तोहर माई पहिले ही खुश है ना, माई ना खुश रहे, चले, ले जा अपने माई के पहिरे दुनू, जा, हमें ना चाहे। काहे ते ऐसे कहते? ई निक्की हमाई। कहत है हमें निक्की ना चाहे। के खराब की दे, पगला नहीं कहते। नेवता धोतम चले लेते। अरे, उ तो नई नई निक्की माई, नई नई दुलहिन, ओके पहिराव ओढ़ाव स्टैंडर्ड रहे, दुनिया देखे तई देखबे, हमें न पहिरे के चाहे, हम जैसे रहब वैसे चल जाए हमार। और मांग लेता ही? हमें चाहबे न करे तोर, हमार उहे बेटवा आए दिल्ली से, उहे हमें पहिराए ओढ़ाए, उही करेजा बा, तोहरे करेजा ना आए बा, ना हम तोहार पहिरब, हम तोहसे ना खुश है। ते पगलान है का? जब से ओकर शादी भइल तब से वही परब दिल्लिये में। हाँ, जब से शादी परा बा, बल्कि उ घरे रहत, हम खुश रहे। इहे तू सब लाइ के धइ देत है हमें। तोहसे सब हम खुश ना है। हमें तो लागत न माई, तोके एक दाँय भड़काई देस मेहरारू, तबे ते भड़की है। जाए कि चला जा, चाहे हमरे लगा से। ई साड़ी लुगा अपन लहंगा हला हटावा, नहीं हम फेंक ओक देब। ना माई, ले ले। कहते हैं फेंक देब। ले ले। फेंक देब। फेंक देब। कहत है, उहे अपने माई के पहिरावा ओढ़ावा। हाँ, चल सही हो, नहीं, हाँ। फिर मुंगरा से मारब। हीरोइन के अपने। तोके भड़काई दीन न, खराब दे दीन, अब नया न ले, क्यों? चलत है, बताई। जा, जा, अपने हीरोइन के साजा। हीरोइन तोहर सजी नहीं न, तब तोहे निक लगी। माई माने कुछ न, माई पहिरे ओढ़े न, तबो ऐसे रहे। अहन माई, हमार उ पतोह रही है, कौनो चीज रहे, पहले लियावे, "मम्मी, ला तू ले ले।" वही बियाह है कि अपने छोटकी पतोही के देखे है, तब से लिया एक बेटवा हमार दिल्ली परा बा, कितनी सुंदर के बा, वैसे सुंदर तो ओकर करतबो होए, तबहिन हमें मानत जाने। अरे ई छछुन्नर हउए, न निके भी देखही में, न एकर करतबो निक बा। आई के हमार इही देखत है, इहे केथौ न केथौ में हम यही खाली दिक्कत देहे रहत हरदम। गए हैं इनकर बेटवा लेके सड़िया देवे, का जानी बेटवा का मुँह देखे त ले ले सड़िया पसंद कइले, हमरे देहे त ना। अरे मोरे माई, काहे मारत है? काहे न मारी रे? माई ते काहे पहले साड़ी खराब देहे? हाँ? हाँ, खराब। ओकर मूड बिगाड़ दे तब ना छिलकियो ना लेता। तोरे नाते माई हमार दुखी बा। अरे मोर माई हो। तोरे नाते दुखी बा माई हमार। अरे ए नदीगाड़ू, पहिले हम ये सड़िया ले जाके देली है, निक किया, हमहू जानत है कि निक बा। एका ना ली न तब एका ले जाके देली है। अब हाँ, देख। अरे बाप रे, अरे अरे बाप, तू तो मर जाबू अब हैं। अरे नहीं, अरे तो हम बड़का जवाबत है। जाने होता हुए अपन करो, करवाओ, हमार माइये खुश रहे, तू खुश रहे, का करबू? कुल साड़ी लेके राम नहीं, अरे बिना सड़िया। पकड़ के मारब तो है हम। हाथ या तार मुँह हुआ। हाथ बतावा, ऐंठ देला, हम कैसे रोटी पोई? रोटी पोत कैसे रे माई जबान चढ़ाई रे? हम कौनो जबान ना लड़ाए, सही कहत हई। ओ नहीं, बल्कि कुल साड़ी उठा उठा फेंक देनी है। भाग, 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 यहाँ से भाग, भाग, भाग। तुरंत, तुरंत भाग, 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 तुरंत भाग। भाग, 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 यहाँ से भाग, तोके देखे ना। जा दे, वैसे जाई। तारे जाबू तो काट ना, ई भाग मनई ना घर में रहा। माई के मूड बिगाड़ देहेस, बतावा, इतने निक साड़ी लिया, कहे दे दी पहिने, लेकिन ई खराबकी लेके चली गई। माई के मूड बिगड़ गया। 1000 वाला लियाई, हो सके माई मान जाए। चला। कहो ए। का हो? घरा तक उ लइके जात रहा गड़िया, कहीं ना ले जा, एकदम थक गए चलत हम चलत। कहे तोहई जवान उतार दे, कुछ पैदल डोल दे, रियाज पानी हो जाए, अब खेत खरियान अपन देख ले, ई कुल खेत अपने हौ। हाँ, तो का घरे तो रहबे, हम बाद में ना देख पाइत का? और तनी एक चीज ध्यान दू, घरे चलू त महतारी के, बाप के, भाई के विशेष ध्यान दू, सबकर इज्जत करू, अच्छे से रहू, अच्छा। इनाक लड़ाई झगड़ा जिन करू। हाँ। देखा जा, गाँव मनई मिले लागन। राम राम भैया। गाँव मनई, गाँव मनई ना का कहा है? भैया कुछ भी हो, लेकिन भौजी बहुत टाप लिया है। देखा था? अरे राम रे, नदीगाड़ा का कहत हो? सही है कहत बा, भौजी सुंदर है तो बखान तो करते हैं, कौन गलत कहत है? अच्छा, गाँव में ई तरीका से करा जाता है? हाँ, भौजी बहुत टाप हैं, बहुत सुंदर हैं, ऐसे बखान कही जात भौजी कही के। अच्छा, कहते ना? का? हमें पर बैठ जाती, तू घिसरावत ले। अरे पगलान हो, इतनी हाथी से बाटू वहाँ जो पे बैठ जाओ, टूट गया ना, 4-5 हजार खरीदे है ये के। अच्छा, चलो। हाँ, हम तो हाथी से ही है का, तू कौनो हाथी से कम हा का, हम तो डबले है। अरे, तो हम बैठे के थोड़ा कहा तोहरी नहीं, तो बैठे कहा दो, चला, हमें ले जावा, थक गऊ तो हमें दे, हम ले चली, आवा फटाफट। लेकिन एक बात हौ। का हो? गाँव के जौन हवा हौ ना, एकदम फ्रेश हवा आवत, ताजी ताजी एकदम, समझ ला। अरे एकदम गाँव, अरे शहर का हवा पाए, गाँव के एकदम शुद्ध हवा, शुद्ध पानी। सही। शहर में तो सरवा कुल कचरा ही बा। ये देखा। हम तो सोचत ही ना, अब यहीं सेट होइ जाई। ये गाँव के जौन हो माता जी हैं, मिलान से। अम्मा, पा लागी। खुश रहा बेटी, खुश रहा। और पा लागी माई। खुश रहा भैया, खुश रहा। और अम्मा, का हाल बा हमरी बारी? सब ठीक है ठाक बा बिटिया। ठीक ठाक हो? हाँ, सब। माई, ये दुल्हनिया के लेके बहिन उतरे है। बहुत अच्छी हो भैया। बैगवा केस भुइयां धई द्या। अरे कुछ नहीं होए, टेंशन जिन ले राजू। भैया चला, होत है बिटिया, काम होत है। माई, दुल्हनिया के लेके बहिन उतरे है तो रास्ते में मिलियो, हम कहते भेंट घाट करे चलिए। बहुत अच्छा, बहुत अच्छा। और बताओ, तबीयत पानी ठीक बा? ठीक बा बेटवा, कुल ठीक बा। बाल बच्चा? सब ठीक है। सब ठीक बाटे ना? नाती पोता? सब ठीक। अरे वह बाल बच्चा, परिवार, नाती पोता? सब नाती पोता सब ठीक है, सब, सब। हम तो सोचन इनके छोट वाला लड़किया हो का। नाही। हाँ। अरे ए माई, का भैया? तोहार गोपला पोतवा कहाँ बाटे? बहुत अच्छे से बा भैया, बहुत कमाए गबा। कमाए गबा? हाँ भैया। अरे हमने बचपना में संघाई जवन है, गुल्ली डंडा खेलत रहे। अरे हम समझत है भैया। अच्छा, हऊ लड़के जो नखिया में लग रहा, तुम मारे रहे। हाँ। हाँ, एक दिन फोन में बतावत रहे छोटू। गुल्ली डंडा हमने संघाई खेलत रहे दोनों मिला। भैया, बहुत अच्छा से बा। और सब ठीक बा ना? सब ठीक बा बेटवा। तो गोपला के शादी उदी कब करत हऊ? हाँ, करब बेटवा, अब तनी थम जाई भाई, कुछ घर दुआर बनत बा। अच्छा, ई बतावा, अरे हमरे घरा का हाल बा? बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा। हमरे माई ठीक हैं? सब ठीक है, सब ठीक है बेटवा। चलिए अम्मा, तब मिल ले अपने माई से। मिल ले भैया, मिल ले, मिल ले। चला मलकिन, चली। जा, जा, मिल। चलते अम्मा फिर, हाँ? जा, जा। आवा। जा, मिल ले। जा, लागत अजोर घरा खैन का, हम तो चीन्हे ना, कुल बतियात ना है। कुल कहिन आए, कुल अच्छा कहिन आए, भगवान करे अच्छे ही रहे, लेकिन का करी, हम तो कुल कहिन आए, चीन्हे तो ना आए। ए यार, हियाँ आम फरत हो का? अरे, त आमे के समय में न चलत, आम न फरत और का फरे? अरे यार, मजा आए ना, छोटका छोटका आम तुर के खावा जाए। अरे, एकदम चटनी बनाए, फर्स्ट क्लास एकदम खाओ। हाँ, सही में। हमको बहुत पसंद आए। अरे, सुधीरवा है का रे? का भैया सुधीर? और? अरे यार। और भी झरोखन? और ठीक बा यार। हाँ। बोला? लेके पड़ाका घूमत है? अगर पड़ाका बारे तो फालतू। हे, पड़ाका के का बोले, हाँ? अरे पड़ाका बहुत पड़ाका के का बोले, हाँ? अरे हे, ए। इज्जत से बात करा, ठीक बा, बात करे के बा। अरे मार मेहरारू हो सारे, ऐसे बोलत हे ते। सारे क्रीम खाद इनके लगावत हिन रे, एकदम जवन उज्जर उज्जर दिखाते हैं यार, कंट्रोल ना बा, बोल दे अरे, पड़ाका। अरे, कौन अरे, अरे। कंट्रोल बा, हाँ? अरे, कंट्रोल अरे यार। अरे, जाए दे, उ शहर खते गाँव के है ना, जन यार, यार, बर्दाश्त यार, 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 यार। सारे गाँव में ऐसे ले घूमबे, बोलबे करिए, गाँव के लड़की ऐसे होते हैं, ए, देसी। ए, जाए दे, जाए दे, मत बोल, उल्टा सीधा बोलता तो कुछ ना करे। जाए, जाए दे। शहर रहे वाली हो, ऐसे ना बोली जाए, जैसे बोल दी है। कुछ भी हो सुधीर भाई, का? तोरे मेहरारू गाल ऐसन बा जैसे फुलकी। अरे सारे फालतू बोल दे, हट जो। बोले हाँ? फुलकी? फुलकी। तब सारा बोला तब मार खा, उल्टा सीधा। सारे तो ये बचपन में यही भी ना तोरे साथे भाई चरा रहे मरवाइबे। तब काहे के तुको बदतमीजी करत हो संगे मारे ने? हम कहा रहे लिया चला, इससे का के सेटिंग करावत है। अच्छा जा, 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 फालतू बहुत बोल दिया, अब जा निकला। इतना दिन तक कहाँ लेके रहे रे? ना दिखाने 10 साल। बम्बई। अरे। अब जितना जल्दी हो यहाँ से निकल ला ना, हम जान से मार दे, बहुत खतरनाक लड़की है ये। भौजी, लेकिन जात जात एक बात कही, एकदम धमाका लागत है। ए, चल रे, थोड़ा पागल हो, गौवा के जंतु ना मार। पागल ना से, एक मारे तो हम गाँव ना आत रहे 10 साल से। बचपन के मित्र हो, बोल दे सका। हाँ, मित्र हो, खाली हाथी नियन ता शरीरे बा, इतना हम इतना तक दबा दे, चला गया होती तुरंत। हाँ, तो दोस्त हो का करी, हंसी मजाक कर ले। दोस्त हो तो पठाई दे हमका। अम्मा, ए, फालतू ना। कहो हे। का हो? पहिले तो हियाँ खपड़ैले खपड़ैले रहा, अब कैसे एकदम बिल्डिंग लहराती है। भैया हमार जानत ना हो, खेती बाड़ी करत हन, खेती में बड़ा अच्छा पैसा कमात हन। अरे नदी गाड़ू, तू 10 साल शहर में रह के कुछ ना कमा पाए। देखा, इतना बढ़िया घर बनवा, इसे शहर में होत ना, हम गाँव को बहु उबे न करीत। परोरा बेच के, परोरा खेती करत हन, 2.5-2.5, 3-3 बीघा परोरा लगावत हन। एक एक सलिया में 8-8 लाख, 10-10 लाख परोरा जात हमरे। चला, अपने सब अब इन्हीं साथे बिजनेस करा जाए। और का? अरे, ओ हमार छोटकी बेटवा पतोहिया आई गएन। अरे राम रे, चली धार ओर दे दे, लियाई आई। आज हमरे का खुशी बा, हमार पतोह हमें कितना मानत है, कितना कपड़ा लत्ता मैं लेके आई होए। देखा हमरे माई आई गी। अरे देखा भाई, लड़ोड़ न जा, हमरे आई कितना तेज आवत हैं, तो अफलातून भए हैं। अरे हमार भैया बहिनी दुनू जने आई गएन हो। अरे यार हटाओ, ये सब फालतू में दिमाग खराब करता है, कब से खड़ा अरे दुल्हन, काहे तू इतना खिसियान है? धक्का लेके आई, तुको पता है? ओहे में धक्का मुक्की, न सीट न कुछ है, इतना दूर से आई, ना चला आराम करत। इतनी दूर से आऊ है, तनकी देवी देवता के दिन है, कहे तनकी उआर देई, खुशी खुशी होइ जा। हाँ, देवी देवता तार लोटा में बैठ के चला जाइए ऊपर ना। ऐसे जिन कहा दुलहिन, हम बहुत खुश रही तुम्हें देख के। आवा, चल, आवा। चल माई। चल भैया बैठ, बेटवा हमार इतना दिन बाद कमाए के आए। बैठा दुलहिन बैठा। अरे उहै बियाहे तोहे हम देखे रहे, उहै तोहार सुंदरता हमरे हरदम ध्यान में रहा है। कितनी सुंदर हमार दुलहिन हईन। आज 10 साल होइ गए, तब तो ओसे सुंदर तू अब लागे लागो दुलहिन। हाँ मम्मी, लेकिन बहुत गर्मी बा। बहुत गर्मी बा, फैन चालू कर दे क्या? लाइट हो का? हाँ, लाइट हो। चला मम्मी तो। और दुलहिन, हमें कपड़ा उपड़ा लियाई हो का? अरे अम्मा, का बताई, कपड़ा तोरे खातिर बहुत ज्यादा खरीद ले रहे हैं। हाँ? बहुत इतना कपड़ा ना कि पूरा बेडा हमार छितरान रहा, लेकिन जगह ना रहा धरे के। हमारे कपड़ा से पूरा बैगो भर गया रहा, एक ठी बैगो रहा। अच्छा, एमा कुल तोहरे ही बे? हाँ, कुल हमरे हौ। जगह हो तो लेके आए, इतना साड़ी, इतना महंगी महंगी साड़ी खरीद रहे हैं ना, लेकिन का करी, बैग में जगह ना रहा। ठीक है दुलहिन, हम तो कहे का खमाहू के हम डाल ले। नाहीं माई, ना लियाई पाएस, ई बैगो में छोटवार पड़ी है ना, कपड़ो एकरे बा कुल। अरे यार, बुढ़िया के बहुत अच्छा भाका है ना, तुम्हारे पीछे पड़ जाता है, कहाँ से कपड़ा लाई इनका? और अम्मा, अरे टेंशन ना ला, अगली बार जाब तो लेके आवब साड़ी ओड़ी। नाही बहिनी, हम टेंशन का ले, तनकी तोहरे खुशी में बहुत हम खुशी रहे, और कौनो बात नाही बे। नाही, जगह हो तो लेके आए साड़ी, इनसे पूछ ला चाहे खरीद के रखे। बतावा यार, तू बतावा। हाँ माई, सही कहा, खरीद उरीद खूब धर रहे, खाली बैगवा छोटवार रह गया। चला, कौनो बात नाही बे। ठीक है दुलहिन, आपन पैरी ओरी खुश रही, हमहू खुश रही। हे। का? यार, पानी वानी कुछ मंगाओ, हमरे पियास वास लागी है। ठीक बा। अच्छा दुलहिन। हाँ अम्मा। तू बैठा, हम तोहे चाय वाय लेके आवत है बनाई। अरे बूढ़ा माई, जा तू जा, हम तो इहे चाहत रहे, तू जा तू जल्दी। कहो नदीगाड़ू। का होला? तोहरे माई से हम साड़ी लेके आई, कहाँ साड़ी लेके आई? कबो पैसा दे कमाई के, खुद ना कमाई ना तो घरे में खाए के ना रहा है। अरे जाए द, माई जौन कहे सुन ले ना खाली बस। सुन ले खाली, जान ला शांत ही बस तोरे नाते ना, जौन तार तौन निकरे ना, ऐसे मारी मन का अंदर हो जा, ना कमाए ना धमाए, खाली एक एक थरिये खाए के चाही बस, हमरे कपारे पे भूजत अहाँ। चल अच्छा शांत रहा, माई पानी के दाना लियावत बा, खाए पी के आराम से सोवा। हाँ, अब यहाँ आराम से हम खाली खाब सो, अब जान ला, अब बताई तोरे सबका सब जने का। कहो तार भाभी कहाँ ना देखात हियाँ? चला बाहर में बैठे, हम भाभी बुला के लेके आवत है। अच्छा चला, वैसे भी बहुत गरमत बा हियाँ। आवा। बाहरवा इतना अच्छा हवा लागत रहा। आवा जल्दी करा। देखा ओके छुए जा है, छुए जिन। ऐ झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो, नई झुलनी के छैया बलम। का हो छोटको दुलहिन? अरे दीदी, पा लागी। खुश रहा, खुश रहा। और ठीक बाटू? हाँ, ठीक है। तू तो बड़ा दुबराई गया है कैसे? अरे बहिनी, का करी, खाए पिए में तो कौनो कमी नाई बा, बाकी काम धंधा ढेर पड़ जात है, यही से थकान लग जात है। बड़ी सुटवा तोहरे ऊपर निक लागत, सुटवा पहने लो का? अरे सुटवा ई तो हम मजबूरी में पहन के आए, हम जींस टॉप पहनी थे। अच्छा, जाए तो गाँव घर बहिनी, भले जींस टॉप ना पहन के आओ, सूट में तनी इज्जतो पानी बस, जींस में नाई बा। ये तो। और बताओ, लड़के बच्चे सब मस्त? कुल ठीक बाटे। पढ़ाई लिखाई? हाँ, सब बढ़िया बाटे। देवर बबुआ गएन कहाँ तो हमारे आइल बा, बाहर में बैठी बा हवा में। हाँ। हम कहे चली तनी मिल ले अपने छोटकी से। बहुत गर्मा। का आओ तू छोटकी से मिले? अरे अम्मा, चाय लाए हो? हाँ, तू जुड़ौना लेके आई रहू। लवा अम्मा, छोटकी के। दू घोट मार ले। अच्छा, तो रहा तू। आई नहीं है छोटकी से मिले, हट के चली जाओ। चीनी बहुत ज्यादा डाल दे हो। तो पी ले ना। हेला, हम ना पियब। अम्मा, बेचारो पुरनिया का उमर समय बा, कैसो बनाए देनी, तनकी पी ले ले हो तू। चल रहे हैं ऐसे, चल उठ। का भल अम्मा? आवत है नहीं है। देखा हमार अम्मा कितनी शंका करत हिन हमरे ऊपर कि इनका हम बिगाड़ देब। आखिर तेका बिगाड़ब त हमरो तो ई छोटकी देवरान बा, एका बिगाड़ब त हमार नाई बिगड़ी। अम्मो ना एकदम हमार सेठिया गेलें। चली दूसर काम कइ लेही, पता नहीं कहाँ लिया के गइन ओका। चल बैठ दुल्हनिया, बताई तोके। का भा अम्मा? इतना दिन नाय रहू, लाई भूज के धई देहेस, ओसे बोलू जिन। काहे, उनसे बोलचाल ना हो का? नाही, वो केथम बा नाय, तोहे बिगदाई नाय, हमें खुदे लाई भूज नाय बा। अच्छा, उनकर आदत सही ना, ना का बा? नाही, बिल्कुल ना, एकदम सहूर ना निक बा। ओसे बोलू जिन, अब बोलैबो करे तबो जिन तू बोलू, अपने मन से बोलबै जिन के हो। खाना वाना के बनावत है फिर? उहै बनावत है, ओकरे साथ बेरी गर्ज होई खाना बनाइ के दे। तब हमका खाए पिए के रहे तो हम उन्हीं से तो मांगब, कैसे मांगब फिर? मांगू जिन, जाके ले लो खाना। अरे मम्मी, पगले है एकदम से का? हाँ। हम केथा बिना है? हाँ, हम तहार बात मानब, तू हमार बात मानब। तो अम्मा, एक काम करा। हाँ, बोला। ई जौन चहिया लारू ना, मन चीनी ज्यादा रहा, जा हल्का चीनिया कम करके दे दे। हमार बहुत तेज खाने के से भारी भारी लागत है सिरा एकदम। अच्छा, ओमे और दूध बढ़ाई दे ना, हल्का हो जाए। हाँ, चीनिया हल्का ही डालू, काहे से हम ज्यादा चीनी ना खाई। ठीक है, ठीक है। तब चली, जाई लेके आई, चली। लेके आवा, हम ही बैठी है। बैठा। बूढ़ा के ना हम नाच नचाइले, जौन बहुत कूदत यहाँ ना, इनका बताइत कि दिल्ली वाली हमार पतोह कैसे हो। ला दुलहिन चाय पी ला। हाँ, अम्मा बहन के सही चाय लेके आऊ। बैठा, बैठा, तुका सार के बहुत बात बताई, पता है? हाँ। ये तू 5 मीटर के साड़ी लपेट के घूमती है ना, तो उसे एकदम जैसे बुढ़िया, एकदम तू से बहुत ज्यादा बुढ़िया, एकदम बढ़िया बढ़िया हियाँ तक जींस टॉप पहन के घूमत ही, पर्स ले ले, बॉयफ्रेंडो रखत ही। तू तो का जनी कौने जमाना में जियत ही। का दुलहिन, कुल का हमें बतावत हऊ? सही में अम्मा, मजाक ना करते, ऐसे अगर तू चली जाबू ना, तू सोचबू कि हम 16 साल क हई। ऐसा जिन बतावा हमें दुलहिन, कुल हम ना देखे, हमें पसंद ना हो। अम्मा जानती है, हम इनसे कहत रहेन कि तोरे खातिर उहे ले ली कपड़वा, लोअर टी शर्ट, गर्मी में एकदम मस्त रहत पहिनू, लेकिन इनका नाई, साड़ी ले ले तो महंगी महंगी साड़ी ले ले, एक ठी 2200 के रही, एक ठी 3500 के रही, बड़ा महंगा महंगा साड़ी रहा, लेकिन बैगो में लास्ट में जगह ना बचा है। और लेहे रहेन, हम थोड़का तकलीफ भा कि अपने सास खातिर ले जाए ना पावत ही। चला, कहत हई ना। लेकिन अब तू पहिरबू ओढ़बू त केतना मस्त लागे। वही हम देखब हमार पतोह केतना निक सुंदर के सजी बे। अम्मा जानती है, हमरे साथे दिल्ली चला, मस्त एकदम जींस टॉप पहन के, पर्स लेके, टच वाला मोबाइल लेके, तोहार हेयर और एकदम स्ट्रेट करवाई देब, बढ़िया मेकअप कराए घूमो है का एकदम। मरक जो आई, का बोलत हूँ हमें तू? चला, चलत हई, कह देबै ने। और अम्मा एक बात जानती है? हाँ। अगर तू कबो दिल्ली चलबू ना, तुका जन्नत के सैर कराउब। ठीक है। खंभा पियाउब, खंभा बड़का पूरा। पियत है का रे? अरे कभो कभो मार दी थे। ये राम हो राम, तै बाहरे रहत है, ये कुल करबे। लेकिन अम्मा जा खनवा बनवाए दे, बहुत तेज भूख लाग बा। गरमे गरम बनवाओ, हम बासी ओसी खाब ना। ठीक है, हम चलते बड़की से कह देबे, तोहे परेठा सब्जी बने दे, खाई लो। ठीक बा, उनका भेज दे, तनके नलको चलाए दे, मुँह हाथ धोइ ली। तो धोई ना सकत है? अरे अम्मा भेज दे, हम कुल काम ना करी, हम थक जाई थे। चल, चल, हम जात है पठाई। इनके हाथे नियन बेटवा कमाए खियावत है, बस चली इनके गाँव माई के चली नलका चला के हाथ मुँह धोई, बुढ़न चना ही तो। हमरे अम्मा ना पता नहीं का जिद फाने रहत हिन, हमहीं से हमेशा। हे, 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 दुल्हनिया, हे। का हो अम्मा? अरे, उ आए बाटे भुखान पियासी बा, तोके खियाल बा कुछ कि नाहीं? अरे अम्मा, कुछ बनाई दे। चाय बना के देहे रहू, पिए से ना। चाय से मतलब कुछ ना है, चाय से भूख जात है, जाके परेठा सब्जी बनाई दे, ना रोटी सब्जी बनाई दे। ठीक बा अम्मा, उ तोहार पतोह तो हमरो कुछ बा, हमार देवरान बा, हमार छोट बहिन जैसे, काहे ना ओका बनाए के देब, जाती बनाए देत। तुरंत रोटी सब्जी बनाए के लेके आओ। रोटी सब्जी बनाई कि पराठा बनाई दी? नहीं, रोटी सब्जी लेके आओ। अरे, कहतू तो रिफाइन पोत के पराठा बना दी नरमे नरम। नहीं, नहीं, गर्मी पड़त है। रोटी सब्जी अच्छी पड़त। ठीक बा, सादी रोटी सब्जी लेके आवत है। काव डांस करत है छोटको? अरे यार दीदी, बहुत जोर से भूख लागल। तोका डांस आवत है? हमहू तनकी सिखा दा परदेसिया डांस। डांस ना आवत, पेटवा में जौन चूहा है ना, उन्हें डांस करता है। अच्छा, हाथी पौड़त बा। हे अला, देखा परोरा के सब्जी बनाए ही, हमरे खेतवा में हरियर हरियर निकलत है ना, ओही के सब्जी बनाए है या रोटी बा, सादी रोटी बनाए, सोचे गर्मी है बा, तेल ओल पोत ओत दे तो नुकसान अरे हे रे हे। का भल अम्मा? का तै आई खनवा लइके? आई बनाए रही, माई देइत ना। अरे अम्मा, अब भुखाई रही है, जल्दी बनाए, हमके घर में दे दे, खवा जाइए से, ठंडा हो जाए ना। एक दाई कह दे, दुई दाई कह दे, एकरे लगे तै जिन आवा कर, जवन करे के रहे लम्मे कह देवा कर, हम दे देबै। अरे अम्मा, ई का कौनो थुआ हइन का? भगवान भगवती माई हइन? तोर से चुप रहा, हमका खाए दे, जवन बहुत जोर भूख लाग हो। अरे खो, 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 देख, देख, कैसन बना बा। दुल्हनिया, लेकिन तै आज बहुत गलत काम के, काहे तै खाना लेके आए के दे। हे अम्मा, तोहका लखे है के एहर ओहर लखे लौकबे न करू, त हम कहे लाओ भुखाइल बा का दे देही, तब तोहसे बतियाई। बहुत आवत ही सट जइही, का जानी कौन मिठाई लेके आई सट जइही जब देखा तब। तोहे कहित लम्बई रहू। अरे अम्मा, तोहार पतोह तो हमरो तो देवरान है, काहे न सट्टब एसे? एसे न सट्टब, बहरी से जब सट्टे। सटत सटत तो हमार लेबी तू, उहू को एक दिन लेबी तो वो। अब जा हटा, जा, जा, जा। हे अम्मा, अब बहरी लोग के लगे बैठब तबो जरबू कि बहरी के लगे बैठी बा। ई त अपन बेकर लगे काहे ना बैठब? तोहे बिना घर बा ना, घरे में रहा, अपन करा खा, का करे बहरी के लगे बैठबू, का करे ओकरे लगे बैठबू? अरे अम्मा, ई तोहार पतोह बा त हमरो देवरान बा, कुर्सी लगा के दुआरे बैठी बा, हमका घरे में भेजत हऊ? उ जानत हू, स्मार्ट लड़की सब दिन देश परदेश रहे वाली है, तू का हऊ? अरे अम्मा, एकरे लगे त हम रहबे करब, कहाँ रहब? अरे अम्मा, मत, मत खींचो। जब कह दे ना रहे बे, ना रहे बे, कहीं ना मनती है, इतना ना मार। अरे अम्मा, मत मारा। अरे बाप रे बाप, पिटिया फाट जाई। अरे बाप रे बाप। पिटिया फाट जाई। जब मना करब गए, बधाई करी। अरे काम गलती कह दे। का जाए दे? ये हमें तोहे बूझ नहीं आए सा, आज तू आई हऊ है, अब तोहे बिगड़ावे के चक्कर में परी बे। एक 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 लफड़ा लगाए रहे। और ए, एकले हम गरम गरम खाना बना के दे लिया, तब तू हमका मारा दो। अरे ना फंसा चोटिया। हरकत हरकत उबियाई गए। हरकत हरकत उबियाई गए। जिन आओ, जिन आओ, जिन आओ। बाद में आई। अरे, सबके सनकियावा करत। ई हमारी जान, ओहो हमारी जान बिगड़ाई के अपने मनई वाली कइ ली। अपने मनई वाली कइ ली। अम्मा, हम बिगाड़ब उगाड़ब ना, हमार देवरान हमके लगे रहा, अब फिर छुअत। हम केकरे लगे जा? बरवा छोड़ा। फिर छुअत। अरे पिरात हो। काहे छुअत है रे? काहे छुअत है? अरे पिरात हो, छोड़ दा। मन हम करे के चाहत है क्या? हमार हाथ छोड़, हमार मार दे, बेकार मुँह। अरे भाई, भाई, मुँह फूल जाई, बेकार लगे लगब। बेकार लगे लगे। अरे लुगवा छूट जाई, अरे, अरे सब देखा तो का कही, अरे मोरी माई रे, अरे बाप रे बाप। हे माँ, बुढ़ाई नहीं कहाँ चल अरे कपड़ा हमार फाड़ देनी बूढ़ा, कपड़ा। कहाँ गइला हो, हमार कपड़ा फाड़ देनी। हम एक दाईं कहि देहे ना, उ आवे तोहरे लगे तब तू हट जावा करा, जानू। अच्छा ठीक बा अम्मा, हम उनके लगे न रहब, लेकिन हमरो बात मानू तू। हाँ, हाँ, तोहर मानब। ले खाना ठंडा हो गया, हम खाना जा ताजा बना के लेके आवा। और मसाला कम में डालू, सब्जी मसाला ज्यादा कब से देहे रहे, खाई लेहे हो तू। तू देहे रहू, लेके आइस बेचारी तुरंत आके नौटंकी करे लागू, मारे लागू, अब तक खाए खोए के हम लंबा होई होई। मतलब अब तो हमहू पुरनिये होई गई है। चला कुछ हेल्प करा, बन जाए। हम हेल्प करें? काहे? बूढ़ा, ई सपने में ना सोचो कि हम हेल्प करत जाए किचन में, ठीक बा? वहाँ तोरे बेटवा कमा खियाई थे, हियाँ खाए खातिर आए, खियावे खातिर ना आए। तो बना बाटे, खाए लेबै, ताजा खाना हम ना खाबे, ठंडा खाना हम ना खाई, हमका गरम खाना खाई, चाहे मसाला कम डालो। एक बात बा दुलहिन, बहुत दांत पिराता, बड़की त कैसो कैसो बनाए रही है खाना, देस त खाऊ ना। दांत चाहे पिराए तार और चाहे झर के पेटे में चला जाए, हमसे ओसे ना मतलब हो। अरे। लेकिन तू जा खाना बना के लेके आवा, हियाँ नौटंकी ना करावे, मारे खातिर घोड़ा भय रहू, इतना जोर जोर कूद कूद मारत रहू, अब इनके नौटंकी करे लागो। तोहरे बिना त मारे गरियाए है। हाथ का हम करन मारे गरियाए खातिर, कौन गलती है? जा खाना बना के लेके आवा। का बताई? सब अरे दुलहिन खाए ले, हमरे ना समझ में आवत, मैं का बिगड़ गए। मसाला ज्यादा बा, मसाला कम है डालू, हम ज्यादा मसाला ना चल खाए। अच्छा, तू हमें बताऊ, हम डालब। बताऊ, हम ना जब गर्मी मुआ चुरे खातिर, जा बना के लेके आवा, हम बाटे बैठी रही। ले, अच्छा, चलत है। ला अम्मा, हम जात ही नहीं, अरे, जौन जब देखा तब तू हमका मारत रहत हो ना, आके छोटकी हमार देवरान बा ओकरे लगे ना, जब केकरे लगे जा। जात है त का बैठ गई, जो, जो चली जो। हाँ, जात, हाँ, जात है, जौन भगावत हूँ ना, जात है। जात है जो, का ये बैठ गई? अरे रुकत है, केतनो कही जाई, बाकी बिना तोहार आशीर्वाद लेवे हम नाहीं जाब, जानू। हमका खूब आशीर्वाद दे दा कि जहाँ जाई निक से रही। जो, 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 हमार गोड़ का धरत है। अब हमार छोटकी खुदई आई गई बाटे। ठीक बा, लेके रहा छोटकी के, हम जात है। आज त हमार छोटकी थकी माना रही ना कुछ के, बिहान त रच गस कुल करे, हमहू खुशी खुशी से अपन कई धई के दे खाब नहाब आराम से। गइन इनकर जरन त दूर भई, जा। केहू के पठाइब त हइये न तोरे गर्ज होए, उहीं रहू ना त आऊ अपने मन से। जाए त न झाँके त न केहू। जो भक, ये त हम चाहता हूँ रख त चली जो, कैसे घर साफ होए। अरे, अरे, कैसन अबै तक ई सोई बहरवा रे छोटकी? ए छोटकी, अरे बड़ी माई, का मारत है रे, कान उठती रे? अरे यार। माई, माई, मारिस त सट से लाग हमार मौरवा लाल होई गया। का रे? का बजे तक सोई है? अरे का बूढ़ा, वो भगवानो ना निकर रहा, लेकिन तू निकर गयो। चैन से सोए दा, हम 10 बजे तक सोई थे। यही ना सोए के मिले, ये काम धंधा करे के दुलहिन, उठा। कैसन काम धंधा? अरे चला, हाँ, किचन साफ करा, झाड़ू मारा, पोछा मारा, खाना बनवा। और अच्छा, हम तुका नौकरानी देखात है का? अरे, ई कुल करबू त नौकरानी हो जाबू। अच्छा, तू केथा बिदा हा फिर? हम ही जिंदगी भर करब का? दीदी से कह दे, कह रहा। दीदी त गइन। कहाँ? गई अपन नैहरे। अरे, तब तो बहुत, बहुत बढ़िया बा। चला जा, जा, जल्दी से चाय लेके आवा हमका, सवेरे उठते मन हमका चाय चाहत है, बताई ना का तोरे मन सुधीर। अब हम तोके चाय बना के देबी, तै हमें देबी, हम पिए। बूढ़ा चाय लेके आवा, चाय ना पी तो हमार मूड एकदम पूरा भारी भारी रहे, तो हमरे सामने केहू देखात ना, मन का दवा दी कटाई, तुरंत मर जाए। तुरंत हमका चाय चाहिए। हम चाय त न दे पाइब, हमरा मूड़ पिरात बा, जा लिया बनाइ के तहूँ पी, हमहूँ के दे। अगर हम बना के लाउब तो मन मूसक दवाई डार देबे, त फिर तू समझ लू तार मूड़ एकदम से पिराब बंद होइ जाए। काहे ऐसे तू बोलत सोचे है? तू का काम करे के बा कि ना? जाए चाय बना के लेके आवा, हमका बड़की ना जानो, ठीक बा? बुरंचा नहीं तो अरे आया। तोरे ऊपर हम बड़ा दिमाग के रहे दुल्हनिया। अगर समझ ले खटिया से हम नीचे आ गए ना, फिर ठीक आए ना। तब का करवासी है? रुक जा, बताई थी। चाय लेके अउबू कि ना? चाय बना के लेके अउबू कि ना? दुल्हनिया, बना के लियो ते माऊ पी लेता हूँ। अच्छा, बुढ़ंचा नहीं तो। अरे माई रे, ई क्या चाय है? अरे काहे ढकेलत है रे? तू का हम चाय बना के लेके देबे? अरे माई। तू का पहले बता, हम चाय बना के लेके देबे, हम तू का काम करे लायक दिखात ही? इहे और बाकी रहा का? ये और बाकी रहा, हमार हाथ देखा, इतना नरम नरम हाथ हो, तार बर्तन छुअब ना, तुम्हारे हाथे कहीं खून निकले लागे। इतना दिन बड़की रही, लेकिन इहे इतना के रही। ये इतना के रही, हमका बड़की ना जानू। इतना कामउ कराई, मरबउ करी, गरियबउ करी। हमका बड़की ना समझू बूढ़ा, बड़की उहे नाय करे रही तोरे साथे, तबे तू ज्यादा देखत रहन, हवा मुड़त रहू, 100 ग्राम के होत रहू। बड़की कितना सताऊ है, उही के मारे हम ई सब करत ही, और हमरे शौक ना लगा कि अपने महतारी समान सास पे हाथ उठाई, ठीक बा? बड़की के साथे काव काव करे, सोचा तू ठंडे दिमाग से। जा बहिनी जा, बड़ा दिमाग तोरे ऊपर के रहे हमार, तब तो बड़की यही निक रही। बड़की, आप समझ में आज बड़की निक रही ना? हमहू खराब ना है, हमका कुल काम आवत घरे के कह देब, लेकिन तू सहूर से रहवा करा। वहू क्यों बिटिया आटे इतना सतावत रहू, मारत गरियत रहू, देखत रहन हमरे लगे जैसे आओ तुरंते ओका झपड़िया देत रहू, जैसे लागे छोट बड़े लड़किया होए। जा भगवान, हे नाथ, बड़की हमार सोने के रही, हम तो ना जानत रहे तू ऐसा ना आइबू। तोरे ऊपर बड़ा दिमाग के रहे, तू तो मार के ढकेल दू, हमारे यहाँ हथवे चमक गए। चमक ना गए बूढ़ा, वो हम तुका जान के ना ढकेलेन, तुका सबक सिखावे चाहत रहन कि केहू के साथे गलत ना करे के चाही। हमका का जानते घरे के काम ना आवत, हमका कुल काम आवत, खेते बाड़ी चाहे जहाँ करवाइला, लेकिन तार सहूर देखे नहीं आए के ना, तू इतना सतावत रहू तब हम ऐसे करेन हैं। अरे दुल्हन, हम ना अपने समझ से सतावत रहे, हम तो तोहे निके बिना हम कही तू निके रहबू। अच्छा, खाली हमही निके रही, हमही पतोह, उ पतोह ना हो बेचारी? हम कही ओकर देखबू तुहू बिगड़ जाबू। अच्छा, उनमें का गड़बड़ी है जौन हमका बिगाड़ देती है? का हम पागल है का? कुछ ना दुल्हन, हमारे सब गलती हमारे बा। जवन ओके हम इतना सताए, मारे, गरियाए और तोहे इतना माने, हम बहुत बड़ी गलती के है। भगवान करें ऐसन सास केहू के न करें और ऐसन पतोहन केहू के रहें। हमार बड़की जैसन बा, ऐसे भगवान करें सबके पतोह रहें। अच्छा, माने हम गड़बड़ है? गड़बड़ ना हो दुल्हन, लेकिन पता ना का नशा तोहरे होई गई। नशा ना होई गई अम्मा, हम तुका ये एहसास दिलावे चाहत रहन कि दोनों पतोह का, चाहे तोरे दुई पतोह, चाहे तीन पतोह, चाहे चार पतोह, सबका एक समान माने के चाही। छोटकी के ज्यादा, बड़की कम, ऐस ना माने के चाही। इहो सही कहत हौ। बहुत बड़ी हम गलती किहे है, हमारी गलती माफ किहू। हाँ, और जौन तू का हम धक्का मुक्की देहन, जौन चाय वाय बनवान, खाना वाना, ओकरे खातिर माफी चाहत है। और बड़को के जा फोन करके बुलाए ला, चाहे जा लिया आवा। अरे हम बहुत बड़ी अपने गलती किहे है, अपने बड़की पतोही के साथे, हे भगवान, ऐसन गलत हम केहू के साथे न करे के चाहे। उ तो हमार बहुत निक रही है, लेकिन हम ओके अबरियाए रहे, ढकेल दे, चली गई नैहरे। अब तो हम हाथ मीच के रह गए, पता न आए। अरे अब दिक्कत ना, फोन करके बुला लू, चला घरे में। चला ठीक है, बोलावत है, देखी सुनत है कि नहीं।